चुगुर छल्ला बहिनी, कहाँ जात हयू? अरे मोटकी भौजी, जात रहन बजारे तनी भर टहरे घूमे, जात रहन कुछ खाए पिए, चाट फुलकी, चलबो? अरे बड़की जीजी, बड़ा अच्छा मौका बा, जाओ खाई आओ चाट फुलकी। आ चुप करो ललका बहिनी, अरे अब जाए के हम बाझब, अरे कैसे उनके पैसा के हम चाट फुलकी खाब? अरे वहाँ खइहैं तो हमें खवावे के परी, तू समझतिउ नाई। वही नाते कहत हई जुगुर छल्ला बहिनी, चलबो, जौने हम बाझ ही जाई। मने हम इतना बेवकूफ नजरे आई था तुहाँ ललका? चुप रहो। अच्छा बड़की जीजी, हम कही खवावे के मारे लइके जात हई। हाँ, खवावे के मारे। अतनी पिचासिन ई ही जुगुर छल्लवा, मने जेकर पावे तेकर धई लिए, मने ई कौनो चीज खवाई? तू जौन बात करत ही ललका। अरे का भौजी, दोनों जनी में खुसुर पुसुर हुआए लाग। चले को तो बताओ, चलबू? नहीं संझा हुअत बा, हम जाई। अरे बहिनी जुगुर छल्ला, चले तो रहबे किहा, लेकिन राम जाने कहित बा हमार बहिनी, रतिये से हमरे एतना दस्त हुअत बा, एतना दस्त हुअत बा कि काव कही। नाई तो खाए तो मना कहते रहा, मुहा उहा कुल फीक फीक भय बा, लेकिन खाब नाई हमार बहिनी, तब का तोहरे संघरिया जाई। जाओ तुहाँ खाए पिए को तो जाओ, खाए पिए आओ। अब चलती भौजी तो नीक रहा, अकेले रहन, कहन तोहरे दोनों जनी होई जाती तो तीन जनी होई जाई। अब नाई जाबू तब जइही परी अकेले। अरे जुगुर छल्ला बहिनी, नैहर हो, नैहर में कौन जरूरी है शर्माए का? अकेल ना दुकियल, तुहू जौन बात करत है, हमरे सब अपने नैहर में चल दिया जात है घूमे टहरे, चाहे केहू साथ मिले चाहे ना मिले। अरे भौजी, कब्भो अकेल चकेल नाई टहरेन घूमेन, तब नाई निकरित। अब जनतिउ नाई, हमरे एक जने फोन किहे रहे, कहे रहे, "जाओ टहर घूमी आवा करो चौराहा पे, काजू बादाम के शेक जौन मिलत है, ओका पी आवा करो।" राम जाने भौजी, जौली कह नाई दीत है, हाँ गयन गयन, तौली फोन कई के कचुआए रहत हैं एक जने हमरे। अरे वाह जुगुर छल्ला बहिनी, तहार मर्दा तो तुहे लागत बा बहुत मोहात है। एक ठो हमारा सबका मर्द है जरे जाए, चाहे खाओ चाहे ना खाओ, कहियो नाई है कि फोन कई के पूछ लिए। आ एक ठो जुगुर छल्ला बहिनी मरद है, जाओ रे राम, एतना मोहात है तहां जुगुर छल्ला बहिनी, तहार दुल्हा। अरे हमार भौजी, अब का तुहसे बड़बड़गी करी? कहित तो बाटे कि जय कवरवा खात हैं, तय कवरवा हम्मे खवावत हैं। अखिया से बिस्तुर नाई हुए देत हैं हमार भौजी। और जाहो चीज लाए लाए घर मा धरे रही हैं, यका खाई लियो, वका खाई लियो। राम जाने कहित बा भौजी, सबके घरे खाए खरती झगड़ा हुअत है, हमरे घरे खवावे खरती झगड़ा हुअत है। जरे जाए हम कौनो चीजिया खाई नाई पाइत है, तो वही मारे लड़े बाजे लागत है कि एका लायक धरे रहन तो काहे नाई खायू, काहे नाई खायू। ऐसे अटक परत है हमारे जी भौजी, और जनतिउ नाई अपने हथवा से खवावे लागत है जल्दी जल्दी, एतना हम्मे मोहात है। अरे हमार बहिनी, तू तो सोने गवर पूजे रही दादा, एतना चाहे वाला मर्द पाए हयू। वाह रे जुगुर छल्ला बहिनी, करमवा तू बड़ी चाँड़ रही, बड़ी चाँड़, जौन एतना तुहे सुन्नर मुन्नर मर्दो मिल गए और एतना मोहाए वाला। हमरन के मर्द दादा बतियो में झूठो कहियो पूछिहैं कि कुछ खाबू पीबू, कहियो नाई तोहरे सबके भैया बहिनी पूछते जुगुर छल्ला। अरे हमार भौजी, अब काव कही, नैहरों में हयन, तौन दिना भरे में 10 चक्कर फोन आवत है, खायू कि नाई खायू, पीयू कि नाई पीयू। अरे राम जाने तना कचुआए रहत हैं कि अब तुमसे काव कही। कहे हैं पैसा कौड़ी ना रही तो मांग लिहू, लगाई देबे। हे देखो भौजी, 10,000 के मोबाइल खरीद के दिहे हैं, कहे हैं जौली का बोलत है नाई दई दिहे हैं फोन, तौली चैन नाई रहा। आ वही ठाई हमार बूढ़ा हई, अब्बा जो जानी जाए कि इतना महंग मोबाइल खरीद के दिहे हैं, तो अब्बा उनके जीव के अटक पड़े। लेकिन चुप्पे खरीद के 10,000 के मोबाइल दई दिहे हैं, बतुआए के मारे, हाल चाल के मारे। अरे ललकी, कहूँ ई जुगुर छल्लवा ज्यादा तो नाई हाकत ही, हमरे सबके जरावे के मारे। हमहू के लागत है बड़की जिज्जी, ई बहुत हाकत ही अपने ससुरारी का और अपने मर्दे का। बड़ा बयान करत हई, जैसे मानो केहू के मर्दे मोहात जात नाहीं। अरे का से हमरन के मर्दा थोरे बहुत मोहात है, लेकिन मोहात तो है। आ ये क्या सफाई के हैं, क्या सफाई के हैं, करिया ठो कोयला है यो। अरे मोटका भौजी, बहुत दिन होइगा तोहरे मुँहे एक ठो गाना नाई सुनेन। एक ठो कौनो बढ़िया गाना सुनाई देतिउ, हमरे सैया जी के